बाबू, एक रील बनाई ली। जल्दी बनाओ बेटवा, जल्दी जा। हेलो दोस्तों, ये देखा, हमार बाप भोसड़ी वाला मेहरा हमका कमाए भेजत है, मेहरा साला ही गरियावत है हमका, जाए दे साले, बताई थी। ऐसे हो करेजा खिस, बस बाबू, सथवा लिया जाई। साथे नहीं जाएगी वो। जल्दी साले आवा, गोड़ छुआ, निकल ले यहाँ से। चलत ही बाबू, या मेहरा भोसड़ी वाला बाप हमका कमाए भेजत। कहत ही। कहा? चला जाता परदेस कमाए अउते। का भा? हम न जाबे करेजा तोका छोड़ के कहीं। काहे का? हम न रह पाउब तोरे बिना। तो हम का खाबे? जैसन खाती हो वैसे खाबू ना। जैसे खात ही वैसे खाबे? हाँ। कैसे खात ही? बाबू कमा के लइहे खियइहे ना। अब बाबू ना रहिए तो? बाबू रहिए, काहे ना रहिए? कतो मर जाए बाबू तो? बाबू ऐसे कैसे मर जाइए? बाबू ऐसे थोड़ी ना मरिए। नाती होए, ओकर शादी बियाह करिए तब मरिए। अच्छा। हाँ। चल। हम कहूँ न जाब कमाए, हम यहीं रहब, तोरे कोरम सोउबे बस। असल में है ना, हाँ। छोड़े तो हमरो ना मन कहत, लेकिन का करी, मजबूरी है कुछ। मजबूरी उजबूरी कुछ ना है। हाँ। अपने घरे बोल दा ना, हाँ। कि भेज दे पैसा वैसा। अच्छा, चला ठीक है। ठीक है, फिर हम ना जाबे ना। हाँ, जिन जा रहा, कमा नहीं, बैठा रहा। ठीक बा, तू हमका देखत रहा, हम तोका देखत रही। हाँ, ये देख देखौले में पेट भर जाए। एकदम भर जाए। चला ठीक है। का, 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 ये का करता है? हाँ, बेटवा। का ये करता है? कौआ चिरकावत है साला, तब आइने से कैं, कैं करता है। कौआ चिरकावत है? हाँ। चल दे का, गोड़ लागतानी। कहाँ जाता है बेटवा? जाते परदेस। काहे का? काहे, कमाए जात ही? बम्बई में ठेकेदार ही। का करत है? हाँ? का करत है? मॉडल साहब को ठेकेदार ही, बनवाई थी बिल्डिंग खड़ी खड़ी थी। अरे कितना कमाई उमाई होए? 20-25 लाख हो जाता है महीना का। तो बेटवा जाता है? आए रहे काका, बहिनी शादी करे, बियाह करे है बहिनी के। हाँ। और घर दुआर बनवाए है। हाँ। सब पैसा खतम हो गया काका, अब जाते का करी? हाँ, के बियाह करे है? बहिनी करे है। हाँ। घर दुआर बनवाए है। हाँ। अब चलत ही परदेस कमाब, हियाँ का करबे करे, कुछ काम धंधा है ही ना बा। तो भैया का करत है हुआँ बहुत? हुआँ बस टेंडर। और इतना जल्दी सबके बियाहवा कइ दिया, बहुत जल्दी कइ दिया। हुआँ बिल्डिंग के टेंडर ले ना। केथक भैया? बिल्डिंग बनावे के ठेकेदार ही। ठेकेदार है? हाँ काका, ठेकेदार ही। अच्छा। हाँ। सरिया उरिया के घर जौन बना था? हाँ, हाँ, बड़ा बड़ा बिल्डिंग वाला, बम्बई में बिल्डिंग बनाता है, ओकर टेंडर ले थी। अच्छा, पूरा। कितना पैसा वैसा? अरे, महीना के 20-25 लाख रुपये कमा ली काका। बहुत ज्यादा है यार। काका, हाँ, अरे, मानव भाई, मानव भाई पढ़े लिखे यार। ठेकेदार है। अच्छी आदमी है। हाँ, तो चली काका? चला, चला। चल रे काका, खुशी रहा, खुशी रहा। रे साला, ई एक खिलौंडा इतना पैसा कमात है। हमार एक बेटवा आवारा हउ, एक पैसा के नक्कारा निकर के पैसा एक नहीं कमात, वही घरे मेहरारू के लगे बैठा रहत है। साला, ई इतना पैसा कमात है, हमरे हजम ना। बेटवा, बहिनी के बियाह करिस, भाई के बियाह करिस, घरौ दुआर लपलपाई लाग। ई एक ही बेटवा हमार आवारा है, आज जात ही एका हम बताई थी। अमितवा, ए अमितवा, अमितवा रे, एना सालेन कौनो सुनत ना यहाँ। हम जानत ही उही छते पे मेहरारू लइके पहुड़ा होइया ससुर। जात ही देखी थी हम। अरे यार, ऊपरा जाए उचित ना है, यहीं खेखार ली तो जाई। पतोहिया। अरे पतोहिया। कहत ही? हाँ, कहा। कमा चला जा, काहे ना जाता है? हम जब कह देन कमा ना जाब, ना जाब तो ना जाब। तू अपने नैहरवा से मंगाए ला ना। कब तक नैहरवा से मंगा ले, नैहरवा से मंगा ला? नैहरवा में वाले कितना दिन देंगे हमका? काहे ना देंगे? जब शादी बियाह कइ तोहका भेज सकत हन, तब दे ना सकते हन? बिटिया देहे यहाँ, बिटिया खाना ना देंगे सब दिन। बिटिया दीना तो वो दे सकत हैं, ऐसा ना है, दे सकत हैं। हम नैहरे वैहरे से ना मंगाउब, चला जा कमाए। हम कमाए ना जाए पाउब। ना जाबत बैठा रहा ऐसे। तू छिनारी खिया पहुड़ा है। बाबू, तू छिनारी किसम का बात करता हो मेरा? गोहरावत है तोका समझ में नहीं आवत है। का बाबा समझ में? उइस के कारत ही। उ मुत्तनवा के बेटवा। हाँ। के कहाँ से कहाँ पहुँच गया? कहाँ पहुँच गया? बहिनी के बियाह करिस। हाँ। भाई के बियाह करिस। हाँ। घर बनाइस। और? हाँ, घर बनाइस कि नाय? हाँ। बनवाए दिस, चमकता गवा फिर कमाए। साला 30 लाख रुपया। तो हम का करी, ई बतावा? तू साले कमाई जा, हियाँ हम अरे। कमाए ना जाब। ना जाबे त हम काटी डाउब, हट जा, हम पतोह के भेज देब अपने ओकरे नैहरे, हम जान ले। ना जाइए। जइहें कैसे न, उठते पहिले हम तो हाय, आज हम जूता ही जूता मारब साले मुत्तनवा, हमसे देखा ना आएगा मुत्तनवा के बेटवा का। हम जानते तू काहे खातिर हमका भेजत हा, सोचता हम बहरे इनका भेज दो, घर पास पतोहू के साथे मजा लूटी। साले ते गलत गलत नहीं कहा, देखबे हम ओका बिटिया समान मानी थी। कसम खा बिटिया समान माना था। कसम ना खाब हम भैया। यार तहार नियत गलत है, हम जानते। हम ना जानी मुत्तनवा के बेटवा हमरे आँखी चढ़ गया, तू जा कमाए। हम ना जाब। फिर ते पकड़ के साले। का करी? पतोहिया। हाँ बाबू। ओ मुत्तनवा के बेटवा। हाँ। कहाँ से कहाँ पहुँच गया? बिटिया के बियाह करिस। हाँ। बहिनी के बियाह करिस। और कमाऊ चला गया, 30 लाख महीना कमाती, ई साला भैंसा हो गया, हमार कमाई खात है। का करी ना खाई उठ के तू जा कमाए, हम कोई ना जा। पठाई दे। हम ना जा। कमाए। हम ना जा। इन्हें का इतना मया थे तब आई जात ना आया है। कमाए हम ना जा। बाबू जा कमाए जाते ना। जाबे ना? ना जा। जूता उठाए के पड़े। ना हम, जा। हम आपन कमाई तोका ना खवाउब। जिन खाओ हम अपने ससुराल से मंगा के खाब। पतोहिया हमका बना खिया तोका पतोहिया पूछबे ना, ना, ना? ना, ए पतोहिया, ते ना पूछबे ना? चल हट। ना पूछबो? ते जा कमाए। जा कमाए। ए पतोहिया, पठाओ, एका नहीं समझ ला, धक्का मार के निकाल देब हम घरे में से। जा कमाए, बाबू बुढ़ाई गए, कितना कमाइहैं? साला, ये हमरे कमाई खात है। कहत रहन जब बाबू। तहार बेटवा है, केकर कमाई खाई, बतावा? साले, हम जौन कहब, ओका मनबे कि मेहरारू कहा मनबे? मेहरारू कहा माना, हमरो कहा माना, आधा आधा। जात तो है बाबू, मगर इनका हम इनके नैहरे छोड़ देब तब जाब। साले के हमका बनाए खियाए रे बुढ़ाई जाए। तू बना खाए ले आना। अब बुढ़ाई दे हम साले चूल्हा फूकब। एका बताओ। काहे ना फूकबा? हम चूल्हा फूकब? तू हियाँ मजा मरदा हम छोड़ जाई तो? साले उ हमारे पतोह हमका बना खियाए, तो उसी ऐसी नहीं मतलब। उ का करे, का नहीं, हम का करी, का नहीं। हम फोन लगाओ इनका, वो छोड़ब तब जाब। ई ना जाए, पतोह के ते ना जाबे ना। नहीं बाबू। हमका बना खियाबे ना। हाँ। ते जा। ते जा बेटवा, पतोहिया, एक बेग ओग दे, बेग ओग दे भैया, ना जानी। एक बेटवा जा, पटवा ते बेग ओग लेके आवा, जा कमाए। जूता ले आई, एक हम मारब न जाए तो, यो जान ले। ठीक है। रोवा जाई गावा, हमसे ऐसी नहीं मतलब बा, समझे? हमार बेटवा जाए कमाए ना, हमार बेटवा जाए। बेटवा जी रोवा, कमाए जाता। पहले सुनबे, ए बेटवा, बेटवा, वो जौन मुत्तनवा के बेटौना है, पहले सुनबे, 30 लाख महीना कमात है। अच्छा। बहिनी के बियाह करिस, हाँ? भाई के बियाह करिस। हाँ। घरौ साल लपलपाता है। हम आए तो आए सारे मड़हिन में जीवन भर रहबै। नहीं बाबू, हम जाते कमाब। हाँ बेटवा, जा, उठा, उठा। मगर एक चीज सुना। का भा बेटवा? मेहरारू को हमरे कौनो दिक्कत ना होए के चाहिए। एक पैसा के ना दिक्कत होए, हमहू देखब, तू वीडियो कॉल से तू देख। चला, उठा बेटवा, कमाए जा बस। ठीक है बेटवा, खुशी खुशी जाया और पतोहिया से मिले जाया। जा बेटवा, चल पतोहिया, फैल चल, चल जल्दी जल्दी। माँ बेटवा मान गया है, जल्दी चल। हम इनका साथे लइके जाबे। साथे होते ना, छोड़ पहले, साथे ना जा, अकेल जा, अकेल जा, अकेल। अकेल हम ना जाबे। अकेल जा, जैसे मिले उले को मिल उल ले, जा तू निकल ले। बाबू एक रील बनाई ली। जल्दी बनाओ बेटवा, जल्दी जा। हेलो दोस्तों, ये देखा, हमार बाप भोसड़ी वाला मेहरा हमका कमाए भेजत है, मेहरा साला ही लगे गरियावत है हमका, जाए तो साले बताई थी। ऐसे वो करे जाए खिस, बस बाबू, सथवा लिया जाई। साथे नहीं जाएगी वो। जल्दी साले आवा, गोड़ छुआ, निकल ले यहाँ से। चलत ही बाबू, या मेहरा भोसड़ी वाला बाप हमका कमाए भेजत। कहाँ जाता बचवा? जाते ही कमाए। कमाए? हाँ। के कहे से? बाबू कहेन है। बाबू कहेन है? हाँ। और कबो गा रहे, पहली बार जाता है? पहली बार जाते भैया। देखे नहीं, काहे न्यूजिया में गूंजत है। का गूंजत है? अरे बुढ़ौनन पतोहिया लइ भाग जात है। अच्छा, तू तो हमार आँख खोल द्या, तबे हमार बपवा लागत छिनारी हमका भेजत है। तबे तू ई समझिन नहीं पावत है कि कहाँ जात है, और कबो कमाए गइन ना रहा। भैया, तू हमार आँख खोल द्या, हाथ मिलावा। हाथ मिलावा तो तुरंत जा अपने घरे, अपन मेहरारू देखा, तुरंत जा, काहे गूंजत है पूरा। अच्छा भवा यार, एकर लौंडवा भड़काए दिहे, नहीं साला आगे निकल जात। और सारे कहाँ हमरे घरे वाले हमका ताना मारतेन, और ये आगे बढ़ जात, सब चीज बनाई लेत, हमरे कुछ रहबे ना करत। एक काम करे सारे, पेल के रिटर्न भेज दिन सारे का, सही है। ए पतोहिया। हाँ बाबू। हम बेटवा, हम मानता माने रहे, बेटवा हमार कमाए चला जाए। हाँ। काली जी के मंदिर जाब। हाँ। बसाता चढ़ाओ। हाँ। साथे तेहू चला हमरे। चला बाबू। चल। चला। कहाँ बाबू, कहाँ? जौन उ रस्तो हम गात रहन, उ सही होई गया? तू हमरे मेहररुआ के लइके कहाँ जाता? कस बे ते कैसे चला आए? पहले तू ही बताओ, हमरे मेहररुआ के लइके कहाँ जात रहा? बाबू के धक्का मारबे, जात ही काली माई के मंदिर, तू साले गया नाही, तोहरे मरद मानता माने रहे। वह बात होई के ना, मजा मारा, बुढ़ऊ पतोहिया फंसा के लइके जाता मेहरारू के हमरे। सिखाबे ते, न्याव, न्याव, न्याव। पतोहिया ही देख, गलत कहता है, देख। कैसे बोलत है? तू जात है दर्शन करे। काली जी के मंदिर जात है, बसाता चढ़ावे, तू इनका हम मानता माने रहे, तू जावे कमाए। अब हमका चूतिया ना बनावा, हमका सब उ बता दीन बा। के बता दीन है बच्चा? इस्तियकवा। हैं? ओहो गोहरावा, ओकरे माई गोहरावा, तब ओके हम खबर लेई थी। चला। चला, पतोहिया तू चलबे साथे। हाँ, सुनबे पहले कहाँ चला जाता है, ऐसा कौनो बात ना ने, तू कमाए ना जात रहे ने, बाबू मानता माने रहे। बताओ, पूरा बताओ, एक गलतफहमी होई गई है। तू कहन, मैं बेटो कमाए चला गबा, चला पतो दर्शन कर आई दुल्हन। सही कहत है ना? हाँ। चला ठीक है फिर। उनसे पुछावा मगर हमका। चला उनका बोला के लावा पीछा। चला उनका झूरी डाउब हम, चला। घर ही है ना? बाबू ये घर आ। करे, कौन आ रे? निकल पहले तो, निकल बाहर आ। करे, हाँ काका। काहे हमरे बेटवा रोके है रे? कहाँ बेटौना ना? हाँ। हमार सथवा घूमत रहा। हाँ। तो हमहू सोचे ई चला जाए सरवा, ई आगे बढ़िए। ते काम करे सरवा, हमका न लिया जाए। हमहू सथवा चला जाए, कुछ कमाए खाए। यानी तिहू जाबे कमाए? हाँ। हैं? हाँ। यही बरे ओकर लौटा दे। यही बरे। ए बेटा। आओ ले जाबे, इनका साथे ले। एका ले जाबे? हाँ, हाँ। दुनो जने निकल लावे। मगर हम ना जाब ऐसे। काहे बेटवा? तू पहले इनका कसम खा कि तू उनका ना छूबा। बिना कसम खा जाबे ना? हाँ। खाई? खा। पतोहिया, हम तोका गलत निगाह से देखे का बताओ? नहीं बाबू। नहीं ना? नहीं। तनी दूरी हट रही थी। हैं? गलत निगाह से देखे? नहीं ने? हम कसम खात हैं। हैं? खा। देखा, हम गलत निगाह से न देखब। हैं? हाँ। अब जा, जा बेटवा। ठीक है बाबू, जात ही, मगर भरोसा कर जात ही। ठीक है बेटवा। अगर कुछ बात जान ला फिर। बेटवा, बाप ही, अपन बिटिया समान समझे थी। बस, समझे? चलते। गोड़े छुआ निकल। अपने भौजैया गोड़वा छू ले बेटवा। हम एके ना धरब। जा, जा, जा। नहीं धरब हम, धरब, जा, जा, धरब, जा, धरब। जा, जा, जा। पतोहिया? हाँ बाबू। बेटवा चला गए? हाँ। अब ते चल, तेहू चल, पूजा कर आई? हाँ। वो बसाता कही आई ने, अब चला गए। एक चला। गाना गा दे, तू नाच ली, तब चली। हमार तनी चला। एनहन साले लड़ ओड़ लीला, मूड डिस्टर्ब हो गया है। चला नाचा। चला गावा। बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया खा ले। मलाई खाला, बुढ़िया खा ले लपसी। चला, आवा चली, चला, आवा चली, चला, आवा चली, आवा चली, आवा चली। नहीं, ज्यादा देर हो गई अब। भैया रे नमस्ते। और प्रणाम। भैया रे, अब हमार सबके सीन खतम होइ गए बाटे, कॉमेडी वीडियो बन चुकी बाटे। ये बुढ़ऊ बना है हमार भतार बना रहेन, ये पिचाली हन, ये जो ना है, इनके मुत्तन दादा के बेटवा। ए मुत्तन दादा के बेटवा हन भैया, सब जने आपसे में बाटी, सब जने आपस बनत है भैया। और कॉमेडी बना है, बहुत मेहनत के बनावा जाता है। अगर आप लोग का अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करिए। और कौनो चीज गलती अगर होई गए होए भैया रे तो कमेंट में बताइए कि का गलत भवा। और ये बाप माँ बना रहे, छिनरा नहान के ऊपर गलत कमेंट ना करे। हाँ भैया लोग, जो ये गलती बुढ़ऊ है ना, हमारे ससुर बना रहे हैं ऐसे, मतलब सीन में गलत कमेंट ना करे भैया लोग, आप लोग प्लीज।